लिया पैसा लिया यार, खोलवाओ। अरे यार, ना लिया यार। देबा ना तू? अरे यार, हम बेचबे नहीं करे। चला, ठीक है भैया। हमार रोवत बा, का बा, खोलो, मगर रहे दे, छोड़ा। चला, ठीक है भैया, हम जाते हैं, तूने बेच पाऊंगा तो। यार, इतनी बढ़िया भैंस बा यार, दूध खाता है यार, हम तुम्हारे दे दी जाइए, वो खाए बिना मर जाई हम। इतना दिन से व्यापारा करता, तुम्हें पता ही नहीं। नहीं भैया, एक गौर ना भैया, ना। हम यहाँ सब बतियात हैं कि बेचारे बहुत दूर से आवा हैं। अच्छा, तेल लगावत रहे। तेल लगावत रहे। ए भैया, थोड़ी गाय देते हैं, मुलवा में लगा ली, अंडा, ठंडा तेल लगा। टुल्लवा सार एकदम हमें पगला ही देखात बा। एक महीना से लगाए ना, मैं ना लगाए भैया। नहीं तो तू वही लायक है हो, हाँ? हाँ भैया। का भवा, का भवा है, का बताओ? भैंसिया जौन बा, 1,25,000 पे एकदम डन भवा। ले भैया, तू बहारा। का बात, थक गया? हम थक गए यार, बहुत बहारन। अके खिलना उलना बका छोड़ौबा फिर? हाँ, हम छोड़ा देबे, और का कहत, एकर नवहबो करब अब। हाँ, ठीक है, ले नवहबो। हाँ, नवहा के का बेच देबे। बेचे ना जे भाई, का लेके आने एक हफ्ता भवा। एक हफ्ता भाव है, चाहे जौन भाव है यार, एक हफ्ता से हम परेशान होइ गए ही। काव परेशान भाई, काव करे? अरे यार, ई परेशान कइ दिया था मैं। तुमका परेशान कइ देबा, हाँ? एक काम बेच बाच के छुट्टी कइ दिया। चल थई नवाओ धोओ, ओकरे बाद बेच देबे। चला, अब देखी कैसे सारे काहे रोज मूड खराब करे रहत है भाई, रोज। जाई पानी वानी ले आई। भैंस बेची हैं, देख लिए कैसे बेची। हाँ, एका बेचब हम। एक हफ्ता भर आए अबहीं और दूध दही माठा ना मिला खाए का, यहाँ बकवास करे, बेचे के पड़ी है। यही बाल्टी है भर के ना पनिया ला पाए, इतना पनिया रहा का? पानी बाय, पानी बाय भैया, एकदम मारे है, चमक गया है भैंसिया। इतने माँ होई दे, तेल लेके आओ भर दे। एक आध बेच के छुट्टी करे एक बार। सलाम वालेकुम। सलाम वालेकुम, सलाम वालेकुम। भैया जय राम। राम राम, राम राम। जय, जय। का चाहिए? भैया, ये भैंसिया खरीदे आवा रहन हम तोहार। भैंसिया तो कौन ना के बता दे तुमका। तोहरे भैया कहा तो रहे जौन बा। भैया, मतलब दोनों जने एकदम चुप्पन चुप्पे आपन बातचीत कर ले, हमें पता ही ना है। भैया तोहरे फोन करके हमें बुलाइन कि हमार भैंसिया जौन बा देख ले है। कलिया बजरिया में मिला रहे। हाँ, बजरिया में तो मिले रहे हैं कलिया। सब्जिया लिया जा मिला ना रहे। देख लेना। ए, ये कई छाती देखा तो कैसे भाई? छाती बा बढ़िया, इतनी बड़ी भैया। हाँ, छाती बा। छाती है। भैया, लाई लिया, 20-25 हजार रुपया दे दिया हमें भैंसिया। बिके ना, ना, हम बतावत है। भैया? हाँ, हाँ। का कहत हा तू? हम तो यही 50,000 मांगत है। कहत तो है तुम्हें 20-25 हजार जोन लिया, तुम्हें ले लिया। 20-25 हजार ना यार। 30,000? हाँ, हाँ। कुबरी पकड़ा हमार तो। अरे यार, हमें सब चूतिया लागत है का? 20-25 मार लिया भैया। तू बताई हम। जावा नहीं ऐसे का? भैया, लिया का 30,000 धरा, ओका खोलवाओ। पैसा दिया इनका। बांधा, बांधा यार। नहीं, पैसा दिया इनका, लिया, पैसा पकड़ा। पैसा पकड़ा जाए। बढ़िया ना लेके हम बताओ। ठिकात ना बा, ठिकात बा सब, का हम कावत खवावत पियावत ही। भैया, हाँ। तोहरे घरे अब आऊ बना हम कभाओ। अब बेइज्जती हमार कई दिन ना। बेइज्जती करा दी ना, बताए। हम मारबो करब अब। तो आखिर पूछे होते हमहू से। काहे तोहरो ये बहन हिस्सा बा का? हिस्सा ही है बा। तो दोनों जना बंटवारा कइ लिहा, पैसा दे दिया था ये हम। बंटवारा इतना हुए बहिन। अब एक दूध देहू माथा खाए बा कि ना भाई, लेके आने हफ्ता बा। वाला पिकअप हुआ चला जाए तो। पैसा वापस हो गया ना तो हाथ। अरे यार, तू धरबा पैसा बा? नहीं जा। कहा था बजरिया बा, जुबियरगंज के वहीं जौन बा, लई जाए के बा, आज तोहरो लदा लई जाई। नहीं। अरे काहे ना मानता है भैया? थोड़ा 500 दिया। 500 दी। होली लेके चली जल्दी। हाँ, हाँ, दिया। राख तो दिया। हमारे भैया? को ना चाहिए पैसा। 500 और धरबा। मरबा ना तू सारे। क्यों रे? अब्बा मार दे तो। अरे ओ यार, हे, हे। कहाँ गोहरावत आए इनका? अरे यार भैया, बेचे दिया भाई। बेचे ना दे। अरे हे, लौट आओ यार। या यार, तू बहुत गलत काम करे। कौन गलत काम करे? यार, तुम्हें देखा भैंस वही। हम देख हम लिए। देखा बा ना। हाँ, ठीक बा। यहाँ इतना बढ़िया बलाए रहने। बलाए ना, कुल अबे जो ना कुछ ना कुछ मिल जाता है। का हमारा मिले? मूड खराब कर दिया यार। एक हफ्ता ना भला है, तुमका बेचे बेचे के पड़ी। यार, बेच दे होते, छुट्टी मिला सारे का है। तू मनबा ना। नहीं मानब ना। का बताई यार, इतना तेज सार दौड़ाए रहा है, अपने घरे बलाए के हमार तोहार बेइज्जती कराए दे। तोहरन जाती हमार बेइज्जती भय। ओकरे बाद सार भैंसो ना बेचिस आपन। तू कहे रहे हुआँ 30,000 में दे दे, 500 चढ़ा देन तब ना दीस। हाँ यार, पता ना कैसे मने है, चला दूसरे घरे देखी तो। चला। तो भाग जाओगे, नहीं तो बहुत मारत। सही कहा था। गुलजार। हाँ भैया। आज बहुत गर्मी है यार। गर्मी तो भाई। हमें लागत जौन कल यहाँ पनिया बरसा, यही से आज और मोमसा था। हाँ, निकलत बा, हाँ। हाँ, धा निकलती है। हाँ। ये तो घामो खुला बा है। बहुत तेज भगवानो आज खुल गया है। ए भैया, आज हम भीख ऊख न दे पाउब। हम भिखारी थोड़े हैं भैया। भाई, काल एक जने आवा रे। हम बात व्यापारी होए, व्यापारी। ई कैसे बोलत बा, तू बोला यार। अरे, वो गरहन लीन है, वो जनते है ना तू। गरहन, हमें लागत गरहन लागत तो पैदा भा। हाँ, हाँ। हाँ, यस। अच्छा, ये बताओ। ये सब कहाँ से आएगी? तोहरे गाँव कहूँ भैंस वैंस बिकाऊ बा कि नाहीं? भैंस? हाँ। भैंस एक ठौरे ना कहा तो चार ठौरे बिकाऊ। हाँ, सही कहा था। एकदम सही कहा था। तोहका बतौते जौन बाय, खरीदे के बा भैंसिया। यस ना बताओ। अबे बिहान बजारी हुआ है। बिहान बाजार आओ का हम जनते ही। हाँ। और हम जाई उनसे पहले बतिया है जी के भैंसिया है। लेकिन हम अगर 65 के रेट 60 के दबाउब, लेकिन तुम्हें 10-5 हजार हम मन से तुरंत ही ले ले भैया। मैं 10-5 हजार रुपया तुरंत ही दे दिया। काहे से जनता है, दुई नंबर के काम करे का है। अब ये के हुए भैया? ये? हाँ। ये हमार छोट भाई हुए गुलजार। गुलजार। ये तो जैसे पागल लगा था। अरे तो ये पकड़ा खुदे आया हो। ये तो हेड के कुछ मरीज हैं। हाँ। थोड़ा मोर दिमाग हाँ, हाँ, वो है, वो है, मतलब। तो भैया एक काम करा, तू दिया न करा, तू जा गाँव में पता करके भैया, ये भगाओ है, मार में लाके भगा दे। चुप रहा सारे, जहाँ काम बनत है वहाँ बिगाड़ दिया था तू। आओ चला भैंस के वहाँ पूछ के आई, दाम काम करी। भैंस लिए का? अब देखा इनका दो जने को प्लान किए लिए कि भगाई। हाँ, 10 रहे हुए, 15 रह गया। हाँ, तुम्हारे साथे रहा बस। हाँ। हाँ, हाँ, तो आप सीटी उटी खुलवा दिए। हाँ, ठीक है, तोरो सीटी खुल जाए। चच्चा। हाँ बच्चा। हम जाई जौन बाटे दाम काम का आई। नहीं, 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 तू जा दाम काम कइके आओ। अरे का नटुल्लवा कहाँ ले आवा? नटुल्लवा ना आए, हमार चेला आए। अच्छा, वो बहुत काम के हुए। और का? अच्छा, चलते ही हम। ठीक आओ बा। चला। यार। ये पागल वागल तो ना है ना का? पागल बा, कुछ हकबो मोट दिमाग के कुछ बा। मका को लागत बा। लेकिन 10-5 हजार रुपया कहाँ से दिए के पड़े, लेकिन भैंसिया तो मिल जाए यार। कौनो ग्राहक ही ना देखात बाटे, नहीं बेच बात दी, छुट्टी मिले। हाँ, तीन चार भैंसी है, कौनो खान मिल बिक जाते, छुट्टी पाई बवाल से हम। रोज भूसा दिया, कोयर दिया, सब एकदम हैरान होइ गई। हम अकेले करवइयो बाटे, तू नान भरे गदहरा बाय, काव करबे करे। कुछ समझे में ना आवत है, काव करी, काव न करी। सफाई उफाई लाव कइ दी बढ़िया से। भैया तो ये प्रणाम। भैया, भैया, नमस्कार जय राम, भैया। जय राम। भैया, नमस्कार, नमस्कार। और भैया? बढ़िया है। कैसे हो घमवा में? सुनन कोनो भैंस वैंस बेचत है? हाँ भैया, या तीनों भैंसिया बेचत है भैया। एक ठो पड़िया बा, दो ठो भैंसिया भैया। तीनों बेचत है? हाँ, तीनों बेचत भैया, मजबूरी है यार। तो का दाम लगा, मांगत है के दमवा? दमवा भैया, एक्के दाम भैया बा, 1 लाख रुपया भैया पड़ी, तीनों भैया। तीनों का? हाँ, तीनों, एक ठो पड़िया, दो ठो भैंस। अरे, एको गभनियो है कि सब ठाठे नहीं है? नाही भैया, नकचा नहीं है भैया। नकचा नहीं है? हाँ, दोनों नकचा नहीं। महीना लाग है? तो भैया लाग है, चौथा महीना लाग है भैया। पहिला हुआ कि दोहला हुआ? नहीं, पहिला यार भैया, भाई। सब पहिले हुए? हाँ, पहिले यार। भैंसिया तो तोहार हम बेचवा दिया। हाँ भैया। लेकिन हमें मन कुछ कमीशन चाहिए। अरे, कितना कमीशन है भैया? 1 लाख तो ढाई ले है, लेकिन उनसे 1,30,000 मांगा। और जब हम कहबे कि कुछ छोड़ दिया तो 10,000 छोड़ दिया, 1,20,000 ले लिया। चलो ठीक है, कोनो बात ना भैया, हमें 1 लाख से मतलब है भैया। हाँ, तुम्हें 1 लाख से मतलब बा, यह ध्यान दे, बाद में बल पलटिया ना। नहीं, नहीं, पलटब ना भैया। बाकी का अगर विश्वास एकदम रखे पूरा। का बताई व्यापारी भैया, मजबूरी है जनता, शादी यार अगले महीना में यार एकदम मुड़े पाए के बा यार, इतना बेचे के पड़ता है, बेचे ठीक बा यार, हिरासा ना, हम तोहार बेचवा दिए भैया, घंटा रुका, व्यापारी लेके आवा। चला ठीक है भैया। ना हुआ, अब तुरंत आओ, 1 घंटा। ठीक है भैया, ठीक है, ठीक है। हाँ। तनकी नहवा इनके जौन बा, हाँ, हाँ। सरखा, नहीं, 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 ठीक। लगा दिया यार। नहवा देवा एकदम रेडी। अरे ठीक है, एकदम मारब, एकदम चमके लगी है राजू नहीं के। बस। ठीक है भैया। कितना देर में आयो भैया? 1 घंटा बाद। चलो ठीक है, हम इंतजार करबे आपके, ठीक है? ठीक है। ला साफ सूफ कर दी भैया, आज व्यापारी वही है भाई। इतने देर होइगा अभी तक आवा ना है। कहूँ ठेका ओका तो ना चला गया, सारा दारू वारू पिए। लगावा थे, हैं? पैसा वैसा ना दिया कुछ? पैसा वही ना दे ही। सब हम अगर रखे वहीं है सब सारा कुछ। चला 10 मिनट और बैठी हो सकत, अब्बे करें, अब्बे। बैठ जा भैया। चचा। हाँ बच्चा बताओ। आइ गए। तीन भैंस यहाँ है। हाँ। 1,30,000 मांगे हैं, भैंसिए पूरा यूं है। जवन थन बा, एत्तब एत्तब थन है। 10 लीटर दूध हो दिए तू। 10 ना, 12 बताए हैं। 12। अरे, उ छतिया देखबा कहीं लंबी लंबी है, चारों छीमी बराबर ही है। भैया, कौने वैरायटी के हुए, मुर्रा हुए कि हरियाणा वाली हुए? मुर्रा। अब ओकर चलबा पे खेल अपने देख ले, तीन ठौरे हैं, 1,30,000 मांगे हैं। अच्छा, ये बताओ, भैंस तो तीन ठो ठिकवाए देहा तू, मान लिया। हाँ। चलत हई हम देखा। हाँ। लेकिन पड़वा अबहीं ना ठिकवाया एक्को। पड़वा? भैंसा? हाँ, हाँ, भैंसा, भैंसा। भैंसा, हाँ, भैंसा। हाँ, भैंसा, भैंसा। भाई। पहिले उका सब बाद में देखो, पहिले भैंस ले आवा, चला भैंस की बात करी। अब सुनो। हाँ। 1,30,000 में है, तीन भैंस हैं, अब 10-5 हजार रुपया हमें दे दो। हाँ, हाँ, ठीक है, तुम्हें पैसा में है, मतलब कमीशन तुम्हें मिले। पहिले लइ लीन जाए भैंसिया तो दीन जाए, नहीं तो चूतिया बनाए चला जाए। ये नटुआ बहुत बोलत बा लेकिन। अरे यार, वो हमार चेला है, वो हमसे जनता है। चला चच्चा, अच्छा हो। हाँ, चला बच्चा तो। हम कहेन ना, हिरासा ना, 10-5 हजार रुपया अब छोड़वा देबे। हाँ, ठीक है। दिवस के बाद यार। अरे बच्चा, छोड़वा देबा तो मान लिया 10-5 हजार हमहू पाई जा। वही तो जिया ना, चला, पर बतिया उनका मारब गल कही दिया, छोड़ हाँ, दे। वह भैया, वह। हम ना छोड़वाबे तो हमार घर चला जाए पैसवा। नाही, घर न जाए दिया, हिरासा ना, जौली खवाई आओ। ठीक बा बच्चा। अच्छा, ये चले बा। हाँ, ऐसे आओ। पता है यार। ना भैया, जान ना रास्ता। अरे आओ, हम चल रहे हैं। ए, यो बा। यार, हियाँ तो जौन बा पिकअप ना हल पाए। अरे, रोडवा पे खड़ी कर दीजिए ना। पिकअप आगे लगा दीन जाए, ऐसे लाए भैंसिया ला दीन जाए। कहूँ खाए वाए भाई कि नहीं? वाह, वाह, वाह। ऊंचवा पे गड़िया अगवा बढ़ाए के लगाए दे, बस वही डलवा खोल के चढ़ा देंगे गम में। सही कहा था, तब तो भैंसिया चढ़ ही जाए। अच्छा, आओ पहले भैंसिया। देखा जाए भैंसिया। चला ठीक है, चल ठीक। भैया, आज सेवा पाती कर दिया भैया, आज चली जाए भैया भैंसिया तोहार, बहुत सेवा पाती करा के बा, खवा दे भैया। ले, खाई लिया। का बताई, बहुत लाड से पाले रहे, लेकिन मजबूरी है। ले, ले, ले। अब ये शादी की बात ना होत तो बेचित ना, 2-4 महीना और राखी, लेकिन का भैया करी? बाबू। ले, ले। हाँ भैया, अरे ले भैया। आन, ले आन भाई, पड़े इनका। अच्छा, ले आए भैया? हाँ। कहाँ बाटे हो? ये व्यापारी है ये। जा यार, ई महाउत होत है, कहाँ ले आए अरे आदमी? तो मिलबे भाई, का करी, किसान केहू मिलबे ना। देखा, महाउत ना कहा। यार, इतनी बड़ी बड़ी दाढ़ी लगी लेके। कंकाली होई, ठीक है। हाँ, का महाउत ना होई, कंकाली हो, कंकाली। हमरे यहाँ डर लागत है इनके सबका देख के यार। नहीं, नहीं, डरा नहीं, हिरासा ना। भैंसिया है, हो, देख लिया। ए, का बा? हाँ भैया, ई मोर्रा है का? ओए। ऐसे ना पकड़ा। मोर्रा, मोर्रा। ये हरियाणा लागत बाटे का? नहीं, पंजाबी। ए भैया, सब कुछ करा, लेकिन उनका नस न दबाया, बताए थे। ना। ठीक है भैया, नस ना दबावा। अगर कमजोर हो जाए तो हम 2 लाख की बेचब, का जान ले। देखा था, शुद्ध ब्याह ना भैंसिया। हाँ, नस ना दबाया ओकर। अच्छा, इधरिया हो, देख ले, चौंकत यहाँ इधरिया आ जा। हाँ, ठीक है भैया। तो हम कहेन दोनों जने अब आपन दाम काम कर लिया। कैसी है, देखा? हाँ भैया, अच्छा, ठीक ही है, भैंसिया। ठीक है ना? भाई, भैंस नंबर 1 के भाई। ए भैया, पहले नंबर तो सब भाई दूर रहा भाई। काहे का हाँ, तो भैया? सब देख के यार, हमरे यार लागत है भाई डर। क्यों रे? अरे भैया, कौन भरोसा भैया, जड़ी बूटी लेवा सुंघाइन दिया पे। जा भैया, तुम अरे लागत बा भैया, जौन बा। इतना अरे भैया, भरोसा ना है ना। तीन भैंसिया भैया, जड़ी बूटी हमें सुंघा के लेके चला जा, कौन भरोसा है? नहीं भैया। ये बताओ, ठीक ठाक है? हाँ भाई, तोहार एकदम अच्छा, ठीक है। किसी का हमें बुलाए हैं? बुलाए ही, तुमका पता है भाई। हाँ, तो दाम काम करा ना। भैया। हाँ। भैंसिया देखे हमार? हाँ, भैंसिया भैया तोहार ठीक है। कई रुपया दिए? भैया, कै दाम का चढ़ा बा भैया? कतना? भैया, 1.5 लाख लाग है भाई। जा भैया, चला चली हो। ए, कहाँ जाता है यार? का कह रहा है यार? अब का कह रहा है, राजू नहीं। पकड़ा इधर भी है। हाँ, पकड़ा, पकड़ा। ए भैया, ए। जा यार, हुआँ खड़ा होइके उनका मुँह ताकत है। दाम काम करते ना ना, और व्यापारी बुलाए ले हैं उनके यहाँ जो बीचे में ये नटुल्ला राम भ्या भ्या करते रहे। भैया, वैसे पैसवा थोड़े दे देबा, 2 रुपया कमा न मिले तो हमें 1,30,000 बताए रे, हमें बोले के मौका तो दे। अरे, तो तुहू कहा तहा 10,000 चाही, हुआँ बोले के को जौन बा, तोहरे क्षमता ही ना है ना। अच्छा, तू यहीं रुका, हम बात करके आओ। हाँ, ठीक है, बात करके आओ। देर ना किया भैया। बस 10 मिनट लागे। ई बताओ यार, हाँ। उ तो सार बताइ दी 1.5 लाख रुपया। हम तो सनपात गए, हमन कमाब का हम? भैंसिया नीक यहाँ। भैंसिया, भैंसिया तो ठीक बा, एक ठी है पंजाबी, एक ठी राजस्थानी। वो कहीं हमका लगा ठाठ बा यार। हाँ, हमें लगत है उ गड़बड़ हो जाए काम। हाँ, ठीक चलो है ना। बतिया काम कियान कुछ कम कर जाई है तो कुछ मिल जाए। जा यार कन्हैया, तू काव कही दे? जा यार पुल्लू यार, हम बढ़ा के यही तरह यार मांगेन ताकि तोहका कमीशन और मिले यार। नहीं, हमें और कमीशन ना थी, भाग गई यहीं से कौनो खान हेर के तो इनका लायन हम। तो यार कौनो खान यार बुलाओ यार, हिसाब से लगाई लिए। 1,30,000 जौन कहत रहा, हमसे जौन बात कह रहा, वही में 2-4 हजार छोड़ दिया, बाकी 1,25,000 में दे दिया। वही में बात डाल के मान जाई है? हाँ, मान जाई है। जा लेके आओ तुरंत। जाते हम लेके आओ उनका जा लेके आओ, नरक भाई यार। ना मांगे कि भाग ठीक है, जा जल्दी आओ फिर, हैं? जा यार, दिमाग खराब है बा यार। चच्चा। हाँ बच्चा। कहन बहुत माठा मारे के पड़ा। माठा? लाओ, का दे दे भैया, पी ले एक आध गिलास। माठा मारे तो जाए सार झूठ सारा। भैया, गिलास दे देता, पी ली, गर्मी बहुत। अरे यार, उ पिए वाला माठा नहीं बात करते हैं हम। तो कौन माठा भैया? ओका बहुत पलझुआन मिठू मिठू बात कही के। का बा पलझुआ भैया? कैसे कहा पलझुआऊ का बा? इतना दिन से व्यापारा करता, तुम्हें पता ही नहीं। नहीं भैया, ये गौर नहीं भैया, ना। हम यहाँ सब बतियात हैं कि बेचारे बहुत दूर से आवा है। अच्छा, तेल लगाओ। हाँ, तेल लगावत रहे। ए भैया, थोड़ी गा दिया, मुलवा में लगा ली, अंडा, ठंडा तेल लगा। मुलवा सार एकदम हमें पगला ही देखात बा। एक महीना लगाए ना, ना लगाए भैया। नहीं तो तू वही लायक है हो, हाँ? हाँ भैया। का भवा, का भवा है, का बताओ? भैंसिया जौन बा, 1,25,000 पे एकदम डन भवा बा। 1,25,000। हाँ, अब ओमन जौन बा कम ना लेकिन घास पियाज अबकी करी है, तब की हम लौटियो तो दोबारा जाबो न करब। तू भैंसिया हियाँ लइके चला, जब ना बिकई है तो बता, बिहान बजारिया में तीनों भैंसिया में केतनो कम 45-50 हजार रुपया तो कमाई लिए बा। चला भैया, देखा जा फिर। चला चली, चला चली। चला, चला। देखा कितना सीधा है, देखा था? हाँ, सीधा तो भाई, का करी भैया, मजबूरी है भाई, भोला भाला बा एकदम। मजबूरी आ नहीं बेची इतना भाई। हाँ, हम जानत हई मजबूरी। ले आए। आ गया। तू तो यार जैसे जो रहा चोर खान यार भागत चला जाता, रुक भाई ना करते यार। नहीं भैया, चोर ना भैया, चोर ना होई, तोहार दमवा सुनते हम पगला गए, तुरंते भाग। अरे देखा था नंबर एक के पीस है तीनों, जो यार भागत है यार। हाँ, पीस तो बढ़िया बा भैया। यार। नहीं, तू छुए ना। कम से कम दाम काम सही से कइ लिए रुक के तब जौन है भागा जा, तू एक लागे धई के जौन है भगदड़ मचा तो एक ही बता दिया, हम वही लागे पैसा देखा भैया, 1.5 लाख कहे रहन है। हाँ। तो कुकुरवा खान भाग्या। काव करी भैया, ना भागी, तोहार दमवा सुनता है। तो अब दमवा चढ़ाए दे है। अगर लिए खोए भैया, लेहा नहीं, कोनो दिक्कत ना, ठीक है। चढ़ाए दे है, घटाए दे है यार। हमें लागत है फिर भाग जाए, चला यार, चलिए। अरे यार, दिमाग ना काम करता है यार। भैया, गर्मी होत बा ज्यादा, हमें लागत पागल आएगा, है। दादा न हुआ भैया, तोहार भैया लगा। हाँ, भैया। दोनों जने के बुलाए के लावा ही हम। हाँ। कन्हैया। हाँ भैया। अब बार बार किचकिच न करा यार, 1,25,000 सोझा मांगा इनसे बस। जवन कहा था भैया, 1,25,000 भैया, डन करा। डन है वही। डन है ना? 1,25,000 रुपया का कहत बा, का करी फिर? दइ दिया, डन बा, भैंसिया बढ़िया मुर्रा, हाँ, हरियाणा वाली। राजस्थानी। हाँ, वह माता ला भाई। ले। ई का बा भैया? बयाना, बयाना। बयाना 20,000 रुपया। बयाना ना भैया, पूरा भैया दिया। सांझवा खोल के ले जाबा, ले लिया पैसा भैया। संझा के 5 बजे भैंस खुल जाए, 6 ना बजे। यार, ऐसे एक जने यार हमार जो है, पड़िया लेके गए भैया। हाँ। अरे यार, वो हमें साथे विश्वासघात कर दिन यार। अच्छा? वो लाइन लाए गए यार। नहीं यार। और विश्वासघात ना करे भैया। हम विश्वासघात करबे नहीं करबा। यहाँ आओ, एक चीज बताइए। हाँ भाई। तू यार कौने दिमाग के मने यहाँ पगले वागल है का? अरे यार, जनते हैं, हमारे साथ एक दां घटना होई के बा, बात समझा यार। घटना भय बा, लेकिन तुम्हें रुपया दे के जाता है, जब तो पड़िया भैंसिया ले जाए हैं। तो तू पैसा देबे करिए, नहीं पैसा धई। कितना बा भैया ये? का बा भैया, तू दू जने यार एकदम फुरुर फुरुर लगाए यार। भैया, इधर आओ एक मिनट। हाँ। हमका लागत यह दुइनो जने मिली मार कुछो करत हैं। दिया के कया नहीं, पैसा वो वैसा जोन दे आ ले लइहा, संझवा के भगाई दइहा। सही कहत हा, किसाने आदमी के सारन के का विश्वास? का भरोसा? संझा के भैंस खोलवाए दिया दूसरे के हाथे से। और का, कहाँ आज है, दूसरी व्यापारी खोल के लेके चला गई। चोरी में बताए दे। चोरी में फंसा जाइए, फंसाए। सही कहत हा। हाँ, का? का कहत है भैया? भैया। हाँ भैया। 20,000 धराए का, ई बयाना। अच्छा, बयाना आज 20,000। 5 बजे भैंस खुले। अच्छा। 6 न बजे, और ओकरे बाद हम पिकअप लेके अउबे। अच्छा, एक ठो हमार लौंडा बा भैया, आवे दिया भाई। काहे, कौनो चीज समझ में आ का? अरे यार, भाई, माफ कर यार भैया। जय बजरंग बली। जय बजरंग बली, जय बजरंग बली भैया। तो हमें कुछ चरवाई वरवाई मिले कि ना हमें? 5 रुपया दे दिया बेचौना का यार। सही कहा था। ए, 5 रुपया, 10 रुपया दिया, 10। 10 रुपया। 10 रुपया ना, 10,000। हाँ, 10,000 मांगत बा। 100 वाली नोटिया, 100 वाली। पैंटवा को बड़ा भैया लुंगिया पहिने बा साहब। अरे सब ऐसा पहिनी से अरे तो भैया। महावत है ना। हाँ ना, कंकाली, कंकाली। भैया, कहाँ यार, तोहरे सब नहीं, कैसे? बनकटे से आए हैं। हाँ भैया। भैया। हाँ। बयाना बट्टा होइन के बा? हाँ, बयाना बट्टा एक काम करा ना, संझा के लाद ले जाए भाई। ठीक है। संझा के हम लाद ले जाब, एक भैंस और देखे जात है, वही दाम काम भैया हो जाए, तो कम से कम हमार भाड़वा निकल चला जाए। ठीक है, आज ही के दाना पानी 2 घंटा का ताउरा है हमरे भैया। तनकी दुई बोझ पैरा वैरा खवाए देहा, जौन बा, करबी उरबी लाए के, ठीक है, तनका और दूधवा आई जाए। चला भैया, हम चला, चलते ठीक है, हैं? आए। ठीक है भैया। इनका तो खाए नहीं भाई, बोलिए। चला। जा, जा, आराम से, नहीं ठोकर वोकर लाग जा, गिर पड़ा। भाई, तू न जाया, तू चला, हम कन्हैया मिलके आवत ही, बहिरे रहा। हाँ? रुको ना भाई। हाँ, जा। भैया। अरे, कुछ हमहू ना खर्चा पानी निकाल रहा है। हाँ, जाबा बीचे में। बोलो भैया, बहुत मेहरबानी भैया, 1,25,000 भैया डन कइ दिया भाई। हाँ, तो भैया, हमें लाओ, ये जौन कमीशन दे हैं, 10,000 अभी नहीं, नहीं, दिया। मेहनत करे भैया, 10,000 तो कम दिया, 10,000 जौन बा, जब संझक ला दे हैं, तो वही लागे वो दे दे। नहीं, नहीं, ठीक है भैया। ठीक है। केहू देखाया ना भाई, हिसाब से काम कइला, ले लीजिए ना। देखा 10 भाई। और कौनो बेचे के रहे तो हमसे मिल रहा, तू 1,500 कमवा दिया। चला ठीक है भैया, बहुत मेहरबानी भैया अच्छा, आपका। चल दी भैया। भैया नमस्कार भैया। मन लागत है यार, दवाई ववाई पड़बे ना किहिन। जमाना है। ए! का बा भैया? तोका तो घात ना है, भैंसिया घात रही। अरे भैया, वही भैंसिया के चक्कर में तो हम तोहरे आवा है कि तोहरे हियाँ भैंस बिकाऊ बा। भैंस कहाँ बिकाऊ बा यार, क्या कहे तोका? अरे यार, उन्हें तोहरे गाँव के जौन उनका का नाव बा यार? ए! नौवा तो भुलाइ गए ना यार, हमहू भुलाइ गए। गोरा गोरा है, हल्का सांवला था। अरे नाम गाँव है, वैसन बा। हे! ना, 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 ध्यान आएगा, पुल्लू बताओ, पुल्लू। पुल्लू? हाँ। पुल्लू हमरे गाँव घोबे न करे। हाँ। हाँ। कहाँ से आवा है तू? सब ये पहले बताओ, नाम बताओ। हम बनकटे से, बनकटे से। बनकटे से? हाँ। हाँ। तो हमार भैंस बिके के ना, हाँ। चला जा। अरे हम कहन जौन लिया थुआ पैसवा दे दे। नहीं यार, ओकर दामा न पउबा। जौन जुबियरगंज के बिहान बाजार आए ना। दाम वाम दे न पउबा, एका भैया बेच न पाऊ। कतना देबा? हमार लौंडा यार रोवत बाटे यार। कतना लेबा? कितना, कितना लेबा? बेचा ना भैया। लिया पैसा लिया यार, खोलवाओ। अरे यार, ना लिया यार। देबा ना तू। अरे यार, हम बेचबे न करे। चला, ठीक है भैया। हमार रोवत बा, का बा, खोला वगैरह है दे, छोड़ा। चला, ठीक है भैया, हम जाते हैं, तूने बेच पाऊंगा तो। यार, इतनी बढ़िया भैंस बा यार, दूध खाता है यार, हम तुम्हारे दे दी जाइए, वो खाए बिना मर जाइए हम। आय? हाँ यार, उल्लू चूतिया बनावता। वो साला उल्लू पुल्लू मारते उड़ी पुड़ी जाए ससुर। हाँ, उड़ते फोड़ते ससुर गड़बड़ाई गए। ए ससुर, यार, ये कहानी कहाँ से कंगाली है वो? महाउत दुनिया भर के निपोरा झटवरा एक बतावत है हमें। भैंसिया हम गड़बड़ाई गए कि ना हमार? क्यों रे? घर दुआरवा हम बवाए दे हमार मेहरारू लड़के। बहरे जाओ कमाब। अरे हाँ, ना भैंस बेचे के बा, ना भैंस।